चल। अरे दादा, मार डारी, अरे दादा, बचाओ भैया। अरे दादा, अरे दादा, मार डारी, बचाओ भैया, मार डारी। प्रधान जी, कौनी ओर सवेरे सवेर? ई बताओ कि तोहरे सबके बाल बच्चे नाहीं हैं का हो? अरे प्रधान जी, भवा का, ई तो बताओ। ई कोटेदार ठीक नाहीं है। बताओ, हमें मारे के तैयार होइगा। हमरे 5 किलो गल्ला काट लीस, हमरे न ऊपर चौचियात रहा। मने बताओ, राशन कार्ड पे यहाँ पाँच मनई के नाव है, 25 किलो गल्ला होत है, 20 किलोवा दिहिस ही। अच्छा। अरे तो हमहू सोच लिहन नहा, चार मनई छोड़ाई न देते तो उठाए के पटकिन दीत, बड़का कोटेदार बना है। दादा, दादा, बचाओ भैया कोई, अरे दादा, मार डारी। ई तो मनो गोलिया के आवाज होए। अरे दादा, मार डारी, अरे दादा, बचाओ भैया। अरे दादा, अरे दादा, मार डारी, बचाओ भैया, मार डारी। अरे भैया, का कीन जाए, प्रधान तो बहुत बढ़िया है। अच्छा। बाकी विरोधी गाड़ी में उंगली करे रहत हैं। एक नंबर बात कहे हो है। ये प्रधान इतना शुद्ध प्रधान कब्बो नाहीं भे, बाकी वही समस्या है जौन बतायो तू। जस प्रधान कौनो काम करा चाहत हैं, बस जुड़ते विरोधी सारे, कुछु न पइहे तो जचवे लगवाए दें। बात तो सही है। प्रधान बेचारे का करें, तब अलगे बात जात हैं। तो कौनो काम सारे शुद्ध नाहीं होए देत हैं। बतिया सही है भैया। दादा, बचाओ भैया कोई। ए सुनो, कहूँ झगड़ा होत है। जान परत है कि गोलिया के आवाज लागत है। हाँ भैया, गोलिया के चलो, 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 चलो। अरे भैया, दहिजरे पुताओ, आज तुमका हम आज मारी डारा। दहिजरे पुताओ। अरे बाप रे, भैया, कुल मर कट गया, बाप। छोड़ दे। आपसे में हमारा जात है कुल। भैया, ई दहिजरे पूत जब देखो तब खैरत के रहता, सुख से जिए ना देते। अरे भैया, पहुँच ना जाते हो तो अब्बे तो इनके काम तमाम होइ जात। बात तो सही है। अब्बे एक ना एक जने चल देते। उ सब भैया हमरे में ना बाझो, हमार करमवे खराब रहा और कुछु नहीं। ई जब से हमरे घर में आए, जब से बर्बाद करे के अलावा और कुछ नहीं किहिस। का बर्बाद कर दे सोर खाना, जब से तोरे घरे गोड़ धरे, भंगिन बनाइ देत। देखो तो सबे भैया, अब्बे इन्हें तरुअर ते मर जाई। अरे यार, ना कम रघुवर, ना कम कन्हैया। अरे मने तू दोनों जने कट मरी जाबो। देखो, दुइ जने रोज रोज झगड़ा करत नीक नाहीं लागत है। एक समझाओ भैया, दहिजरी पूते कहीं, एक समझाओ। अरे दुइये प्राणी भी हाल करे हाव। देखो, रोज रोज झगड़ा ना करा करो यार, और तुहू भौजाई आपन मुँह बंद रखा करो, चकिया का हरदम चलावा ना करो। चलो यार, चला जाए। चलो। अरे अब्बे तो कुल मर मिट जाते हैं यार। कहाँ पहुँच गवा का? तब अब बताओ, आजकल मर्द मेहरारू के नाई है, आय? बाप बेटवा के नाई है, आय? तो है। और बहिन भाई के नाई है। अरे भैया के बात, आजकल कोई कोई के नाई है। वो तो बात सही है भैया, कोई कोई के नाई रहि गया। अच्छा भैया, चलित है ना, हम वो गल्ला लावे के ना, गल्लवा बहा के चला आए ना। ठीक है, चलो आपन आपन काम करो। ठीक है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ओ देखो बाप, ओकरे सारे झगड़ा में हम बाज गए, हमार गल्लवा कौन उठाए लेगा? अब तो हम मार डारा जा पाए। ठंडी बहुत बढ़ गा भैया, अब सही नाई जात है। अरे तीन चार जब कहूँ तनिक पेशाब करे चला जाओ, लौट के आओ तोहलिक दहिया पर सिल्ली होइ जात है। कहो ना भैया ठंडी काल। अरे भैया कहो ना, खेते में पानी चलावे जाए के रहा और इच्छा नाई कहत है। अच्छा। अरे अच्छा भैया, खदिया पाए गयो रहा, हम तो गयन नहा, बकिर कहिन खुला खाद ना देबे, बोरा लइ जाओ। भले बतायो, अब हमरो काम होइ जाई और तोहरो। बोरवे ले आओ, हमरो काम होइ जाई तोहरो। अरे हमें मुश्किल से 18-20 किलो खाद चाही बस। तब वहाँ का बात है, ले आओ बोरवे। अरे प्रधान जी नमस्कार। प्रधान जी, नमस्कार, नमस्कार प्रधान जी। बैठो, बैठो। बैठा जाए, बैठा जाए। प्रधान जी, कौनी ओर सवेरन सवेर? ई बताओ कि तोहरे सबके बाल बच्चे नाहीं हैं का हो? अरे प्रधान जी, भवा का, ई तो बताओ। अरे भवा कुछो नाहीं, तू लोग जेल जाबो। पुलिस आए रहा, ये तो कहो पहले हमहिन का मिल गए। पहले हम 24 घंटा का टाइम लिहन है, तुका सबका हाजिर करे। अरे प्रधान जी, कुछ बतइबो करिहो कि गोल गोल घुमइहो? तू तीनों जने जाबो जेल, और वह 76 के केस में यहाँ गोली के दुलहिन रिपोर्ट के आई ही। लेकिन प्रधान जी, हम लोग मने इतना उमर होइगा, कोई धत्त नाई बोलेन, और मने प्रधान जी, दोनों प्राणी झगड़ा करे रहे, बस तीनों जने छोड़ावे चला गए ना, और का? अरे वह दोनों प्राणी डांटेन ना कि झगड़ा लड़ाई ना करो, नीके से रहो। अच्छा। अब भैया वह तो लिखाइन ही कि घरे कोई नहीं रहा, तीनों जने मिलके गलत कियो है। प्रधान जी, ये कान पकड़ित है, चाहे वही दुई परानी कट के मर जाए तो सुन के रह जाब, बाकी छोड़ावे न जाबे। ठीक है प्रधान जी, गलती तो होइन गा है, अब कोई मामला में ना परा जाई। वो तो गलती होइगा कि हम सब चला गए, जौन अपने मर्दे के नाई भई तो हम्मे होई। प्रधान जी, तो मने अब का करा जाए, जेलवे में सड़े क परी कि कुछ करबो? अब भैया मामला तो बहुत खराब है, अगर तर बेतर परिगा तो हमहू सथवे चले के पड़ी तोहरे सबके। मने ये 40 मनई के वोटवा देवाने वो कहाँ जाई? अरे हाँ भैया, वोटवा तो देवइबे किहो, हम कुछ कहित है, चलित है, गोली दुलहिन समझाए बुझाए, हो सकत है कि केस वापस ले लें। अब कहो ना। तो चलित है भैया। नमस्ते प्रधान जी। हाँ, नमस्ते, नमस्ते। दोसरे के झगड़ा में परि के बहुत कस के बाझ गवा गा यार। नाहकई गवा गा। मेहररुआ बहुत अड़बड़े में फंसाए दे। कौनो मेर भगवान बचाओ। ऊपर वाले। या प्रभुनाथ।